साहब। कहो, तू लैट्रिन करे आया है? अरे, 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 अरे बाप रे। साहब, गिर गया राजू साहब। ओ, राजू, कैसन गिर गया तू? अरे भैया। अरे साहब। ई भैया बहुत वीआईपी कुर्सी रहा। अरे साहब, गरीब मनई है साहब। हाथ पैसा गाँड़ काट दे, पैसा, पैसा नहीं, पैसा, पैसा मांगेगा। सिस्टम तो बा हमें ले कमाई। कौन सिस्टम भैया? लेकिन तोहरे बस का ना करे, का अरे, का न कैसे ना करे यार, मान ले कौन हमार बात। सिस्टम हुआ, बताउआ तबे तो। अगर पीठ मजबूत करे पे थोड़ा मान लगा फंस जाए बता। अरे, जब ना फंसा तो कम से कम मिले तो पैसा बा। पक्का मिल जाए, हम बताई दे। बताउबे तबे तो जाना। ये देखा, एक ठे सामान ले रहे हो, गिर क्या नहीं बा। देखा, का करे कर ले। सोचा का ले, का होई? तो भाई, ये पिलास है। पिलास ना? हाँ। आहा, मिल गया राज। पिलास मिले, दिमाग खुला। सोचा काहे के? काहे? चला, यही गाँव में। हैं? अब क्या हो जाए पे, पक्का संझा तक 100-100 बजे कहिए सोचा नहीं। आहा, कह लेबा? बोला, सही से बताओ, अगर कह पाओ तो कह हिम्मत। लेब यार। लेकिन अगर मार ओर पड़े तो जरा कह दिए ना। भागे में बहुत तेज है ये। पूरा ही? ई का है? हम तो दिखा देखा, दिमाग कनेक्शन कैसे गवा? वहीं से तो कोई घर चला। अब पक्का आज कमाई हो जाए। 50-50 रहे भैया। ये यार गाड़ी है भैया, अरे हमारा स्कूल वाले भैया, आधा आधा रहे, आधा आधा। पहले कमा यार, चला तब बतावा। चला। तार ई दिखत है, ई देखा, ई यहाँ गबा, यह तार, ये देखा, तार देखा। हाँ, हाँ, हाँ। वही से बजे ना। हाँ। चला, यही गाँव मार दिया है, ठीक बा? मीटरवा ऐसे देख लिया, ताकि कुछ अपना साइड नॉलेज हो जाए ना। बात ये सही में देखी कितना। अरे यार, बहुत रीडिंग चली भो, बहुत रीडिंग चली बे। आज तो गठे 20,000 नीचे बात ना करे पीयूष। एकदम। कितना पैसा कमाए हो? कितना? 100, मतलब 20,000। आय? और का? 20,000? और का? सोचा अगर पाँच जगह से करे पाँच कनेक्शन तो 20, 500? 500। 500? हाँ। 500? 20 पंचे 500। का नाम है? राम सूरत। राम सूरत? राम सूरत नाम, चल पूछ ले जा, बिजली बिल। तारो ले जाते हैं कनेक्शन, वहाँ देखा, कनेक्शन वहाँ देखा, कनेक्शन। सूरत। हाँ भैया, के है? भैया, हम सब बिजली विभाग से आए हैं। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते। और साहब? और ठीक बा, हाँ। लेकिन बिल ना जमा होता है। बिल तो हमार फ्री भरे, यही के माला फ्री वाला है। कनेक्शनवा फ्री वाला ना? हाँ। लेकिन बिल के पैसा लागत है। हाँ। कूलर, पंखा, एसी चला, खूब मजा लेते हैं। आओ बैठो। बहुत मजा ली है एसी की। साहब, हाँ। बैठे कुर्सी पे, पीछे कुर्सी पे। चल ठीक, बैठ जाते हैं। वैसे साहब, ये क्या है? हम यही है, ये हमार जेई है। अच्छा जी। यही साहब, कुर्सी बा ना है, कुर्सी ले गई। अरे भैया, इनकी एक कुर्सी पे घरा में। ना, आने गया है, आने गया है। का बताई, कुर्सी हमरे एक ही बे यार, आज बताई ना लागत है। अरे भाई, जल्दी से दे दे, बैठ, जल्दी ये भी। साहब, वो मतलब कुर्सिये ना मिले, मतलब बैठ गया अपन बल्टी, ये भी अपन। साहब, ये तो मतलब कुर्सी मिले ना, ना बल्टी बैठे। सब बैठे। बैठे साहब। साहब। कहो, तू लैट्रिन करे आया है? अरे, अरे, अरे बाप रे। अरे साहब, बैठो, साहब, बैठो। साहब गिर गए, लालू साहब, ओ, साहब, साहब। कैसन गिर गया तू? अरे भैया। अरे साहब, साहब बैठे, बैठे, बैठे साहब। ई भैया बहुत वीआईपी कुर्सी रहा। अरे साहब, गरीब मनई है साहब। हाथ में जुड़, गोड़ जिन टुटावा, हाँ। खड़ा रहा। अरे भैया, हम ऐसे ठीक है। सुना। साहब, गरीब मनई है, बाबा जी। जाए दे ना, कहाँ पर ठीक बा, बतावा। तोहार बिल देखे हम 20,000 आए। साहब, मतलब, अब का बताएं, मौके पे, मतलब, देखा, अगर 20,000 बा, अगर माफी 15,000 देते हैं, तो 10 हो देगी बा, हाँ। तोहार माफ हो जाए। छूट कुछ ना है, छूट मार्च में आवत है। हाँ। अगर कहा था, हम सब आ है आज, हम सब तो समझ के आए, अपन गाँव देख, हमके चली भाई, मोहल्ला वाले हम जान ले, हाँ। तो समझ ले, अगर 20,000 बिल बा, हाँ, हाँ। अगर तुमका 10,000 देबा, तो और छूट हो जाए, हम माफ कर देब। तो कुछ और कुछ कम उम कर देते हैं बस, बस, 10,000 उसे माइनस कराई दे। ना तो 20,000 दे। कहत है ओका तुरंत सुन ला। हाँ। नाहीं बिहान जब आ जइहीं, केबल कट गया तोहार। काट दी ने। केबलवा साहेब ना काटतन, मान ला निहार हो जाते से मत का नाम, मिट्टी तेला वाला ना मिला था, का बताइए, मान ला। आराम से जल्दी आओ। जाई ले, ये बियाह एक पैसा धरे रहे, का बताइए, हमरे बियाहो पर रहे एक ठो, बड़ी ये पत्ती भी है। मार ना यार, मेरे बहुत मारा करे ना, चुप मार के ले लिए, अब बोला जी, एक यहाँ चला बस, भाग चले। उतने में तो अपने से काम ही हो जाए। हाँ, बस, बस, समझ गया, समझ गया, ठीक है, बैठ चुप मार। आवत हो, आवत, आवत हो। का बताई, बियाह के पैसे धरे रहे, सारे मना कहा ते नहीं, अंडा फंडा उठाई के मारी, का बताई, जाई पैसों ले जल्दी दे दी से यार इनकी। इतना पैसा धरे रहे बियाह, का बताई। चलो दे दी से यार, का बताई। जाने, बहुत देर लगावत है ना यार, आवत हो। का साहेब? गाड़े रहे का इतना देर लगा? नहीं साहेब, मतलब धरे रहे, अब ओकर छिपा के लड़के बच्चे बच्चे के धरे। जल्दी करा, जल्दी करा। अब पैसो ज्यादा ना लिए, मान ला थोड़ कमे में एडजस्ट कर लेते। कितना बाटा बा? नौ ठो बाटे। चला देख ले फिर उतना। साहेब रहा देते हैं लेके। देख ले भैया, मोह लागत है इनके, मोह लागत है। अरे साहेब। जब तार कट जाए, निहार रहा बता, मोह लागे। पैसा धरे रहे हम। तार काट दे, ला धरा, तार काट दे। अच्छा, नहीं, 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 नहीं। हाँ, तो साहेब। पूर्व, पूर्व। धरे रहा, धरे गिरे न पावे। चल, चल जल्दी निकल चल, हाँ, पक्का खंभा चलेगी। साहेब, हमार बिल मिल जाए ना? हाँ, हाँ, तोहार बिल पास होइए। पास। पक्का? हाँ, पक्का पार होइए। ठीक है साहेब। एक घरे होइए बा, चल घरे चेतावनी दे, तुरंत ले ली पैसे कौड़ी, भाग चली। प्रिंस, तोहार बिल बा 10,000 रुपये। कितना साहब? 10,000। अच्छा साहेब, साहेब देखिए उनके ले रहे अपन होता है ना। अच्छा। तो उनके निकाल ले अपन तार उतार ले अपन। अरे भले सोच बड़ा होशियार पहले ना यार, लाओ, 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 लाओ। साहब, इतने ये। कौनो बात नहीं, हमें तोहार माफ करा देते हैं। माफ हो गया साहब ना? करा दे, हाँ, तोहार। ठीक है साहब। ठीक। अरे, पेट ना भरा। अरे, पाँच है, कौनो बहुत मारी, दुई घरे 20,000 लाई ले, 100 रुपये तरहत, 100 तरहत है ना? हम सोचे और मिल जाए। सोचा 100 रुपये ताई तरहत रहे, 20,000 पाए। हाँ। जल्दी से फरार हो ना, कौनो मान ला पूरे असले आज बिजली वाला ना, तो मारबो करे, बहुत बुरा हो जाए। चाप देंगे। बहुत। के बा? कहाँ गएन? के भैया ना है? तू राजेंद्र है? नहीं, हम उनका छोट भाई है। अच्छा, छोट भाई है? हाँ। अच्छा, हमके उनके लड़के है। ये महीने के 33 रुपये बिल आए बा, टोटल मिलाए के 24,000। हमारे लगे पैसा नहीं बा। पैसा नहीं बा? नहीं बा। बात कर। एक काम करे, बात वात कुछ नहीं करे, अभी कैसे कहा तो हमारे लगे पैसा नहीं बा। तो का करे? लाइट ये काट दे और कुछ नहीं। कनेक्शन चला काटी। काट दे? हाँ, वो कोनो उन्होंने कैसे कह दिया, मतलब पैसा नहीं, नहीं का? तो छोड़ा का, लड़के से बहस करो, जाए दे। वही कहा था, लड़के से ना बहस, अपने बाप बुलाओ, मतलब अपने भाई बुलाओ। बुला, बुला। बाटे ना गहन बजारे। कब आई है? आवत होंगे, बस रास्ते में होंगे, 2 मिनट लागे उनका आवत। ठीक बा, चलता देखिए। काव करी, बतावा कुछ। देखा इनके कितना पूरा टोटल कितना होत बा। टोटल 4 महीने के बिल ना जमा भवा ना कुली। टोटल भवा 24,000। टोटल 24,000 भवा? अरे बे तोरे लवंडे, तोरे पापा, ओ, तोरे भैया कहाँ हैं? बजारे का रहन, बड़ी लेट होई गई यार। जात ही हेर के लेके आई। उनका देखा, हमरे से कितना समय ना है ने। सुना। जात ही हेर के लेके आई थे। मैं का लागत बा, देखा 4 महीने बिल जमा करे ना है। तो बजारे गए हैं। शाम टाइम भवा। चढ़ावे गए वहीं हैं। अब चढ़ावे चाहे जौन मर्जी का है, तवन कुछ भी कहना कि बिल जमा करे चाहिए। अब भाई आवन उनसे मिल ले थे ना। तो ठीक हाँ, जा, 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 बुला के लाओ उनका फट से। साहब, पहले देख लीजिए। अच्छा, एक चीज बताओ, एकर तो होई कि मान ला, उ केकर घर है? उ घर, अब एकर ना पता बा, लेकिन एहमन कनेक्शन वो खंभा में से उहू कहीं आए बा। हाँ, आए बा, लेकिन हाँ। जानता? हाँ। घर तो नाम ना लिखे बा हमन, लेकिन एहमन देत बा सुशील कुमार। सुशील कुमार देत बा? हाँ, दूसरा नंबर घर है, पहले दूसरा, हाँ, ये है। दूसरा नंबर है? चल, मिल लेना उसका। चला देखी तो। मिल ले जाना हो सबसे। ना देत राजू, काट कूट देब है, चली भाग चली, का वरना से दुनिया भर की हम मना ऊपर। सही कहा था। तो उनके घर के दिखात है कि नहीं? कहाँ गए? बताओ। अरे भैया सुशील बाटा हो। लागत ना इनको। कहो राजू, ये गाँव में का होई कि बा कुल मनइवा कहाँ भाग गए? राजू, हमार होत बा एकदम माथा खराब। एक काम करा, चला सबके तार तूर काटी, वैसे चली। चला, बहुत काटी ज्यादा देता लेट बहुत होत बा भाई। चला। चेकिंग करे एक बार। साहेब, बड़का साहेब का करी? आओ, फिर चली। डंडा करे हैं। लेकिन कहो भैया। हाँ? तू यह शराब पियत है, वह बिजली वाले आए हैं घर। कौन? ये तब चलबा? काय गड़िया लाल कइ देब, काय गड़िया लाल कइ देब, जान लिया। और सारा जुट गए हैं काटे। हाँ? जुट गए हैं। चल, ताकि शराब न, रुक, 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 पी ले। रुक, सब है। हे भैया, का करी? हाँ? ये का? नहीं, हैं? नहीं, हम नहीं पीत। चल, ला, फेंक दे, कौनो बात हाँ, नहीं। चल। ठीक, चलो। चल, भाई। रुक जा, हम साला इतना ना चढ़ी ना, फालतू काम काज से है। एक बार, हाँ। चला। पहले मर जाए हम, तारा मार सुन ले, पहले मर जाए, बता लिए। कसाव एक गाँव काट लिया, चाहे वहीं काट लिया भाई। मार दे, तोड़ के रख दे, हड्डी गुड्डी तोड़ दे। चला, चला, जल्दी चला। चलत ही, रुक, चला। रुक, चलत ही, रुक। चला। रुक। पैसा मांगत रहेन। पैसा गाँड काट दे, पैसा, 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 पैसा मांगे रहे, गाँड काट दे, गाँड काट दे। ना। कहा था नहीं कि पैसा नहीं दे। का, पैसा, पैसा? कहा था बिजली बिल ना जमा। बिल नहीं, बिल नहीं, बिल नहीं। पैर मार दे, सब टूटा दिया। तो खुदे लागत टूट जाबा ही गिर के। हैं? हम होश भाई। चल, हट, हट। अच्छा, चला पकड़ के लेके चली तोका। पीछे हट। हाँ। ए, छोड़, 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 छोड़ हमें, छोड़। छोड़ दे, बस छोड़, हट। अबे फिर कहूँ गिर जाबा ना। मार दे, मार दे। फालतू दिमाग खराब। अपन हाथ गोड़ तोड़ा अपन। बोलता, मार दे, फूट गया। बोला ये। पहले चला जौन वहीं होत मौका देख। कहाँ बा? कहाँ बा? हाँ? कहाँ बा? पहले तू सीधा चलबा तब बताई कहाँ बा। सीधा ना चलता, गड़बड़ा चलता है। अपने खंभवा के लगाए, चार तू ही काटत है। फालतू, चुप, मोबाइल, बोल। ए भैया, हाँ। बोतलवा हमें दे, तोका वजन ज्यादा पड़ जात होई। हाँ, अच्छा, ठीक तो पकड़, फुट हिसाब से रखे, फूटे के रह जाए। फुट, तनिको ना। 750 रुपये के लाए, और जान ले, 750 रुपये के। इतना पैसवा कहाँ से आए है? वो धान में बेचे रहे ना, वही में से बचा रहा। अच्छा, चला, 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 चला। हाँ, अब देखिए कहाँ गया। कौन है? ये हिम्मत कैसे ले लोग? No, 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 काटे की तार काटे, हिम्मत कैसे ले? कौन है? कौन है? कहो चेला। हाँ बाबू साहब। कैसे चढ़बा? एक में हम समझ नहीं पावत है, सीढ़ियो उढ़ियो ना है, ना गाँव में कोनो मनई ना दिखाता है। जुगाड़ लगाई गया? जुगाड़ कोनो लगावा ना, ठीक है ना? साइकिल पर ले पकड़ा, हम आवत हई। का होई गे? साइकिल लेके लगाई दी, का होई? लगा, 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 पैसे लगा, इन्हें का आज काट दे, इन्हें ज्यादा चर्बी चढ़ गई, बहुत बोलत है। ना, आज पूरा काट दे एक बार। काट दे, काट दे, का खम्मो हो जाए, नहीं, खम्मो ना। चढ़ जाई? ऐसे चढ़बे? अच्छा, चढ़ देखी। अरे, प्लसवा देबा पहले हम्मे। अच्छा, ले। प्लसवा ले। पकड़, पकड़, पकड़। हाँ, पकड़ा, पकड़ा। अरे! क्या समझ रहा है? कैसन है रे? कहाँ है? ए भैया, वो हरिया कहाँ? हाँ? वो हरिया कहाँ? सब कहाँ है? ये हरिया खंभवा में ना? चल, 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 चल। चला। चल। चला। हाँ साहब, पहुँचा है। है? पहुँचा है? हाँ। कौन है? ओए, कौन है? ये कौन बच्चा हाँ? है रे? ऐसा कौन है? हाँ? कौन है आप? ओए! राजेंद्र प्रसाद। कौन? हाँ, राजेंद्र प्रसाद हो। उधर कौन है? उधर कितना देर से है, ज्यादा हाँ? क्या कर रहा है? हाँ? केबल काट रहे, केबल। हाँ? उधर। उतरा, देखी कैसे उतरा थे। उधर। उतरा। अरे, तो लाठी ला रहे। अरे भाई। लाठी ला रहे। लाठी ला रहे। अब चढ़ा है, का बताई? उधर। खैली। पेशाब लाग बा राजू, आवा। जल्दी आ, इसको उधर चढ़ा कैसे खंभा में? उधर ले जा, उधर ले जा। अरे साहब, कहाँ गए? ए साहब, ए साहब। तार काट रहा है। हाँ। उतार जा, मार दे हड्डी को। आज जरा पी लिए ज्यादा का? अरे साहब, कहाँ गया हो? ए, ये कहाँ वाला है? ई साहब, भाई बकलोल है, हमें लागत है। क्या दिन तक पैसे ले गए ने? ना, ये तो ना रहे। हाँ। और ये चबे ना रहे, यार, दूसर मनई रहे हो। सब जमीन हमारा, खंभा हमारा, तुम क्यों बैठे हो? ए साहब, अरे मोरी माई कमरी मत। ले जाओ तो। ए, ले जा। अरे हम 10,000 की ले गए। ना रहे, ए, रुको, रुको, हम इससे बात करें, रुको, इससे हम बात करें, इधर आ। अब ए, दूर रहो बे, इसको देख के बात करें। ओ, नहीं, नहीं। ए भैया, मारा और जिन भैया। राजू, हमसे झूठ ए, रुक जा। अरे, रुक जा, अरे। यार, ए, ए, बता। मारा तो उनका मार, बताई तो। कैसे चढ़े? अरे साहब, हाँ? हमें साहब कहेन तब चढ़े हैं। कौन साहब निपोरी? साहब इनसे पूछो। कौन साहब है? भैया, ये झूठ बोला था, डायरी ये ले रहा है। अरे हम तो पैसे ये ले रहा है। डायरी ले गए? हाँ? ये साहब कहेन, ए, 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 अरे, ए! मारा ऐसे 1 लाख ये थी। ए, रोको, ए, रोक, ओ, पकड़ रे, पकड़ रे, पकड़ रे, पकड़। जान दो, दूसर कौनो देखाए पड़ेगा। अरे, कलिया आए रहे मैं, बहुत जो ना कि कलिया मार, मार के हड्डी तोड़ दे। ए भैया, तार बोतलवा। हाँ, हाँ, सारा मार दे। हाँ। आज के बाद कौनो लाइनमैन, निपरमैन घरे देखाए पड़े ना, काट दे यार, काट दे। तो हमें का कहा था, काट डरबो का काटे? हाँ? ए भाई, ये ए, कैसे काम हो रे? नहीं, उतने दे रहे हैं। उतने दे रहे? हाँ। नहीं, नहीं पिए, हाँ? नहीं पिए, नहीं। झूठ बोला था। अरे? झूठ बोला था। शराब पिए थे रे? शराब पिए थे? हाँ? आज तक काय नहीं यार। हम कहे ना, हम दे, हमका नहीं देने। चल, घर चल, चल, घर चल।